अरे मोरे माई, अरे राम, जैसे लाल राम, जैसे लागत बा, तो करिहइयाँ इतना टेढ़ होई का? अरे राम रे राम। चली देखी, जने कहीं धनिया लहसुन आने, पता न धनिया लहसुन लेत हन कि धनिया लहसुन उन्हें लेत बाटे। चली देखी का करत बा बुढ़िया, कतौ ही रही त ना गा का, कौनो घुसी है कौनो के लेके, सरसों वरसों तैयार बा। नाही कवनो भेद भाव, नाही कवनो जाति, बड़ा नीक लागे हमरा देशवा के माटी। ए बहिनी, ए। हट, छिनार नहीं के, बोलावत रहे तब ना आइन माई हंसले। कहे चला उपारे आवा, हट जा, हमें उपारे दा। चला भाई, ये घुसेर दे बब्बा। हे देखा, हे देखा, तोहनी अरी हमरी माई। पैसा नाई लाग रहा थो। हे अम्मा। पैसा नाई लाग रहा था। हल्ला मत करा, तनी धीरे बोला, गाँव समाज सुन ले तब कहिए फलनवा वो चोट्टीन हउवे, हकर पतोहिया। का हमार मुँह दाब के मारे पे लखे हौ? अरे नाई अम्मा। सुना, नैहरे में माई बाप सहूर सिखावत है। माई हमार बहुत सहूर सिखाए रही। का सिखाए रही? जाओ ससुरे में दूसरे के खेत में जाओ, उखाड़ लियाओ, इहे तोहरे माई के और तोहरे घुरेस दे। अरे हाँ, घुसेर देबू। हाँ। ज्यादा बोलू जी। अरे मोरे माई रे, मोटकी भैंसिया अम्मा मारे से। मारे कहा तो, मारे कहा तो, हमार ऊपर से नुकसान करू हमन। अम्मा, हे अम्मा। अम्मा, ओए मोरी मैया रे, लगा तो बुढ़िया टपक गई का? हे अम्मा, ये तो एकदम सन्न मन हो गई। और वो देख लेंगे कहीं दिन दहाड़ में बुढ़िया चाप के मारना है। हरियर चाय टाढ़ा लागे, हम तसले लेके अपन भागी। अम्मा, क्यों ना आवत बाटे? ओ आग लाग सैया तोरी कमाई में, ठंडी कटे रजाई में ना। जौ नहीं अइबा, हो इतना सतइबा, घर नहीं अइबा जा, इतने सतइबा। हरे लूटि लइहे कौनो तोरे लुगाई के, लूटि लइहे कौनो तोरे लुगाई के, जाड़ा कटे रजाई में ना। काउ बताई, बुढ़घोचनी ने बुढ़ाई रहे, इनकर जवानी एकदम उछाल मारत बा। अपना लइक बुढ़ऊ सजन भितरा जइहें, रजाई में एकदम चपक के सुतिहें। हमरे भतारे के विदेश भेज देहिन, जा भैया रुपया कमाई भेजा, रुपया इनके। एक महीना होइ गे जौन ह, कहेन एक महीना होइ गे बच्चा, 4-5 महीना होइ गे के आए, 5 महीना। न एक बच्चा दिखेस, न कुछ, न उन्हें पर नदी गाड़ू कहे चार बच्चा देई, चार बच्चा देई। तौने पर नदी गाड़ू कहे, एक्कै महीना में बच्चा देई, वो दुई तीन ठे देई। न एको बच्चा देवे के न कुछ, का जानी कहाँ से लिया के बांध दे हैं। इतना एकरे झूरे किलनी लटकी बा, किरौना जैसे। इतना निकाला निकाला हाथ खजुआई जात है, हाथ पूरा करिया होइ जात है। हैं? नदी गाड़ू लागत हमें ठग ले हैं। तौने 15,000 गाय दिए हैं, ठग ली हैं। अब दूसर हम गाय ले आई बांधे होई, एक महीना का 10 दिन बाद बच्चौ दे दे होत है, और हम दूधौ दही खाई, और बेचबौ करी, बिकनबौ करी, हैं? काउ बताई, अपने मनसेधुओ से हम खिसियाई, देखा केहू के चक्कर जिन परा करा, कौनो दलाली के चक्कर जिन परा, बाकी मनते नाय। और चार ठे लुखा, पाँच ठे लुखा हमरे भतारे के मिल जाही पिए खाए वाली, चार पाँच ठे बेड़ा मिल जाही पिए खाए बेड़ा। चला फलाने को बढ़िया तोहार गाय देवाई, ए का गाय देवावत है? तेरी मनई की कही तो केहू के चक्कर जिन परा करा। का मई का इतना सेवा करी तब ये इतना इतना संझा कहीं जौन दरुआ भेज है, चोकर चूनी भे भे खियाई थे कि जल्दी से बच्चा दे दे तो हम लगाए चोर नहीं वो करब, बाकी कुछ नहीं। अच्छा, एक चुम्मा दे देबो, देबू? आ दे, आ दे, मार माई। अरे, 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 अरे। अरे आग लाग सैया तोरी कमाई में, ओ आग लाग राजा तोरी कमाई में, ठंडी कटे रजाई में ना। ओ आग लाग सैया तोरी कमाई में, ठंडी कटे रजाई में ना। जौ नहीं अइबा, हो इतना सतइबा, घर नहीं अइबा जा, इतने सतइबा। हरे लूटि लइहे कौनो तोरे लुगाई के, लूटि लीहे कौनो तोरे लुगाई के, जाड़ा कटे रजाई में ना। तरे के छिनारी, आग लागे जाए सब्जी में। ला पालकी, ला मुरई, इहे खा ठंडी में, और कौनो सब्जी ना आइ सके। इहे गोभी, इहे लगावा बा, इहे मुरई, इहे पालकी, इहे बथुआ, कोयर घास बनाए खा। एकदम देह जरिया थी ना कि कहियो उरन सूरन आवे बने, ई ना कहियो, बस खाली हुए हरियर सब्जी खात खात एकदम लागत बा तरियो करिया होइ जाई साग। बाप रे, मतरिये के अपने का बताई, कहे हमें ठंडी में जिन बिदाई कर, जिन बिदाई कर, लेकिन ने, हे हमार ससुई जवन अथरा ऐसे बाटे, भाई से अपना एक थरिया खाई बैठी रही, इनकर पंचायत करी, उनकर पंचायत करी, एकर कहा मान के हमार मतरिये बिदाइये कई देस, नहीं तने हम उहे रही त एकदम राज करी। का बताई, ठंडी में एकदम ठंडिया लागत लागत अतरिये पुतरिये एकदम सिकुड़ी जात बा, सिकुड़ के बटुरी जात बा। लेकिन न हमार ससुई जौन बा, उ तनिको हमें परेशानी बुझत ना है, खाली खाए के ये करिहे, वह करिहे, और इन्हें कौनो काम सुझात ना। उसका रही है, तनी दुलहिन है, कैलू दुलहिन हो, कैलू आग लगाई दी, जर जाए होन। का बताई, बुढ़घोचनी ने बुढ़ाई दे, इनकर जवानी एकदम उछाल मारत बा। अपना लइक बुढ़ऊ सजवे भितरा जी है, रजाई में एकदम चपक के सुती है। हमरे भतारी के विदेश भेज देहिन, जा भैया रुपया कमाई भेजा रुपया। इनके केहू परेशानी समझ में आवत ना है। हमरे भतारी के विदेश भेज देहिन। अब का बताई, आज सुबह सजवे से 7 बजे भितराइए, सुबेरे 8 बजे तक निकरिए, उही में एकदम धइक चपक के चपकी रहिए रात। ई ना समझ में आवत, जवान जहिल पतोह बा, भतार ओकर विदेश बा, ओकर जीव जीव न होए। का बताई, मन कहत बा, यहीं आग लगाई दे, जरिए कुल छोड़ छाड़ के जाई, हटा, हमहू ना करब, और अब जात है, ओनही भेजब, माई चार थरिया खाई के यहीं में जौन टहर्रा मारत। उनके कहे फलाने बहू के, "चला हो, चला, तनी घास ओस उपारे आई, हरियर उपारे आई, गोरू खियावे खोई जाई।" लेकिन उ त पता न कहाँ से नोच चोथ लेत है, ओकरे हरदम गजा रहत है, हमरे कम मारे रहत है। एखे हमरे बुढ़िया हउए, जैसे गवने के दुलहिन भर रहत, उ तो निकला ही ना जानत। हमई के चली उचार चोथ के दूसरे खेते में से लाई, तब जाए के होई। कहे खेत कियारी ना बा हो, बूढ़ा अधिये टुकरी लेके बोइला। का मर जांगर त हींग जवाइन उनकर भा बाटे ना, का करे उनके जांगर रही, का करे अधिये टुकरी लइहैं। एकर लहसुना धनियवा एतना बड़ा बड़ा होइ गया बाटे, यही में से लावा थोड़ थाड़ नोचे चली, घसियो कैली बन्नई घास भा बाटे। देख लई त बवालो कई दई। वैसे का बवाल करिए, सीजन वाला चीज बा, खाए वाला, नोच के लई जाब, तनी चटनी सटनी पीसब, आलू उलू कौरब खाबे। तनी लेहे चली, आज हमरे एनहो खुश होइ जइहें, कहिहें आलू कचालू बनाए बाटे। का कही, बन्नई मोट मोट लहसुन, ई छिनरिया ना सबसे आगे लहसुन धनिया लगावत, सबसे आगे, ताकि सबके जीभी पानी चुए देख देख के। चला यही में लेहे चलते उपार नोच के, घसियो मार एतना होई गए। बन्नई सरसों मोटाई मोटाई भा बाटे, बतावा, का जानी कहाँ से बेंगा बिसार लावत है कि टेढ़े टोढ़े चाहे जैसे गोद दे तैसे ही खूब उबियात है, जामियात है। बतावा, इतना मोट मोट सरसों। कौनो देखात त नाई बाटिन, मोटाई मोटाई। अरे मोरी मैया, पड़ू गा बाटे, ऐसे ऐसे चिक्कन चिक्कन पूती पड़त है एकर। काऊ कहा है, का जानी कौने हाथे बोवत है। चला लेहे चली, कम से कम धनिया उचार लेबे थोड़ थाड़, लहसुन होइगी, चटनी पीसब, तड़का लगाई, वैसन पूरा आधा गांव सूंघ के हमरे घरे पहुंच जइहें कि फलनवा वो केथा तड़का लगाए बा सब्जी में। इतना सरसों उपार लेहे बाटी। बड़ा नीक लागे हमरा देसवा के माटी, बड़ा नीक लागे। नाही कवनो भेद भाव, नाही कवनो जाति, बड़ा नीक लागे हमरा देसवा के माटी। ए बहिनी। हट, छिनार नहीं के, बोलावत रहे तब ना आइन माई हंसले। कहे चला उपारे आवा, हट जा, हमें उपारे जा। चला भाई, ये घुसेर दे बब्बा। ए अम्मा, तू हो? तोरे खेतवा हो का? ई पहले बतावा। ओ, अरे हमारी माई। ये देखा ला। इतना मोटा मोटा सरसों। हे अम्मा, हम बीछत रहे तोहर सरसोईया, बन्नई गझिन जाम बा हो, हमके बीछ ले। अरे बन्नई गझिन बा, केसी पूछ हिलू, आओ कब गए रहे हमें बोलावे? अरे अम्मा, हम सोचे हाउ फलाने बहू हईन, तबे हम उन्हीं के सोचत रहे, बोलावे गए रहे। का लेहे है, कुछ लेहे वहाँ थोड़ा न है। बतावा इतना लेसु, ये अच्छा, हे देखा, हे देखा, तनी अरे हमारी माई, पैसा नाई लाग रहा था। हे अम्मा। पैसा नाहीं लाग रहा था। हल्ला मत करा, तनी धीरे बोला, गाँव समाज सुन ले तब कहिए फलनवा वो चोट्टिन हउवे, हकर पतोहिया। का हमार मुँह दाब के मारे पे लखे हो? अरे नाहीं अम्मा, बताई ना, का करी, हमरे आदमी जवन है ना, कहे एक दिन उन्हें धनिया लहसुन ले आवा तनी चटनी बनावे के, तो तहार देखे दुइ ठे उपार लेहे। उपार ले। अम्मा, अब ज्यादा हल्ला करे कुछ मतलब ना बा, है ये उपारे थोड़ से तू ले जा, थोड़ से हमहू ले जात है। तोहर माई बाप का सिखाए रहे? हे बता, माई के ऊपर चढ़ू जिन, बता। काहे ना चढ़ा? काहे ना चढ़ा? कुछ ना पइहे तो ना हमरे सास के आइन जवन, ओनहु माई के ऊपर चढ़िए ना। हो, हो, देख लो, पता रखो तनी। तोहार माई देहे रहिन एको पैसा? का सिखाए हैं? अम्मा हो, तू देखा बहुत एजेड हऊ, तबे इज्जत करत है। एकर मतलब ई ना तू माई के ऊपर चढ़ जा हमरे। सुना, नैहरे में माई बाप सहूर सिखावत है। माई हमार बहुत सहूर सिखाए रही। का सिखाए रही? जाओ ससुरे में दूसरे के खेत में जाओ, उखाड़ ले जाओ, इहे तोहरे माई के और तोहरे घुरेस दे। अरे हाँ, घुसेर देबू। हाँ। ज्यादा बोलू जी। अरे मोरे माई रे, मोटकी भैंसिया अम्मा मारे से। मारे कहा था? मारे कहा था? हमार ऊपर से नुकसान करू हमन। अम्मा, हे अम्मा। अम्मा, अरे मोरी मैया रे, लगा तो बुढ़िया टपक गई का? हे अम्मा, ये तो एकदम सन्न मन हो गई। और वो देख लेंगे कहीं दिन दहाड़ में बुढ़िया चाप के मारना है। हरियर चाहे टाढ़ा लागे, हम तसले लेके अपन भागी। अम्मा, क्यों ना आवत बाटे? अरे मोरे राम रे राम, ई बुढ़िया ने तनी हरजाई हमार काऊ बताई, जैसे डरा डलवाइन से इनकर केहू लूटत बा। अरे राम रे राम, जैसे डड़वरिये डलवाए बे ना, वैसे हमरे भतरम डलवाए देबे डड़वरिये। तबे हमार भतरम मानत नाय, एकदम दरार करवाई देबे, तनिको मानत नाय लागत बा। अरे मोरे माई रे, अरे राम, जैसे लाल राम, जैसे लागत बा, तो करी इतना टेढ़ हो गया। अरे राम रे राम। चली देखी, जने गहन धनिये लहसुन आने, पता न धनिये लहसुन लेत हन कि धनिये लहसुन उन्हें लेत बाटे। चली देखी का करत बा बुढ़िया, कतौ ही रही त ना गा का, कौनो घुसी होई कौनो के लेके, सरसों वरसों तैयार बा, वही घुसी होई कौनो के लेके। चली देखी। अम्मा, ए अम्मा, अरे कहाँ मरियाऊ? बोलतू काहे न, बोलिया ना निकरत बा। अरे राम रे राम, हे ई का करत बा बुढ़िया ये? ए अम्मा, ए, ए। अरे, ए बड़ा की तोही माइक लाइक कर, तोही माइक लाइक कर। रुक रे, खाली, रुक। अरे हे, तारे माइक लाइक करे इधर ये ना का करत हइया? कहाँ कोनो लूट लाट नहीं का तो है? पहले रे दुल्हनिया, ओए माई हो। का भय अम्मा? अरे जौन हो पतरकी ना रही। हाँ, फलानवा बा। काव करे सु पतरकी, तोहे काव कइले तोहार? अरे मोरी माई, हे देखत हई। हे देख, हे आ, हे देख, कुल अपन ससैया कुल उपार ले से रही। अरे राम रे राम, हे इतना मोट मोट सरसों उपारे हैं, पतरका कब्बा हम बताई थे। हे देख, इतना सरसों कुल उपार ना है। अब तू का आई को देखत रहू का? अरे बहिनी, लहसुनवा कुल इतना उपार ले रही, वही के मारे लागे, उ तसला हींच के दुई तसला मार दे सही मुड़वा में, हम यहीं गिर गए। अरे राम रे राम, ओके पाऊ नाई त दूध दही खाब व्यर्थ बा से खनवा न दे, चार थरिया खाली खाए लेबू। अरे बस। बस। उ पिछवा सवार करेस ना। पिछवा सवार कर, उ ऐसे बाटे, ओके पाऊ नाई तू। अरे बहिनी, पाई गे होई तोके, अब उ पीछे से, अगर पीछे से तुम्हारी तू पाई। पिछवा से मार देस, पिछवा से मरी गए हो तू तबो ठीक रहो। तोहरे ऊपर तो धिक्कार बा, ऐसन इतना मुस्टंडा शरीर ले हो जौन पतील के बा, ओके पाई ना, पिछवा से केतना मार दे, दुइये तसला में तू बेहोश होइ गयो। अरे बहिनी, अब जाए हम दे। आई खाली भीतर कुचे बिदा बाटू। अरे दुल्हनिया, गलती होइ गई, अब ना कौनो को बोलब, ना केहू कुछ कहब। कर दुल्हनिया, चल थाने पे केस कइए, केस। हाँ, थाने पे केस कइए, केस। ये तोहरे धनिये लहसुन पे तो केस है होए। जब तोहई चपाई जाबू हिम, जा, जा करा केस हुई, जा मारा। जानू ना, चला उठाएंगे इसे, उठी जाएंगे, चला। अच्छा, चला थई ने। हाँ, उठा, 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 चला उठा। इतना मोट के खाली देखा है भाई हाथी है। ये देखा, आलू जाओ, कुल खचाई जाई। अरे मोर माई, चला।